नमस्कार भाई लोग, हमार जितने सब दर्शक भाई हैं, सबसे नमस्कार, लव you. हम सबसे ई कहा चाहत ही, आज के 10-15 दिन पहले अक्षरा सिंह सिंगर जो रहे, माइक फेंक के भाग गई। तो हम ई कहा चाहत ही कि माइक फेंक के भाग गई तो कौनो बात नहीं ना, हमका बुलाए लिया। हम ज़्यादा न है, 8, 10, 20 हजार में आई जाब हो, 10-20 हजार में आई जाब, ज़्यादा न लागे। जौन मन कहे तौन फेंका, रुपया पैसा, गहना गुरिया, घर दुआर, खेत बारी, खेत खलियान, जौन मन कहे तौन फेंका, घर दुआर के कागज रसीद सब फेंका, जौन मन कहे तौन फेंका, रुपया पैसा जौन मन कहे तौन फेंका। लेकिन एक्कै चीज यह है, थोड़ की दिक्कत यह है हमका, जहाँ बोलउबा तहाँ उबे, लेकिन दिक्कत यह सुन लिया हमार, हमका थोड़ के नाचे नहीं आवत हो, न तो गावे आवत, नाचे गावे नहीं आवत, बस खाली और सब चीज आवत है।